बउरहा यस। अच्छा, अब धर रे बाबू, अपने ससुरे आ हई ना, एतना मौका मिलत रही बातचीत करे। अरे बप्पई, मम्मी आयु गई। के हो? कैसे घंटा भर झल्ले हो? अरे वो मम्मी, हमार भतीजा लागे, चिरकहवा नाव है। एक एक नाव है रे दादा। अरे मने तोहरे गउँवा भरे के नउवा कुल ऐसा है हो, चिरकहवा। अरे बप्पई, बैठ गई। बुआ, ई के हुए? सुनात है बोलिया, कहत ही चिरकहवा, तोहरे गाँव में ऐसा नाव है। तोर बुढ़िया तो नाहीं हो रे बुआ? आइब तो पकड़ के चेचवा दाब देब उनका। अरे बप्पई, कैसे समझाई, समनवे बैठी ही। अच्छा रखु ना रे बाबू, ये चिरकहवा, अब हाल चाल होई घर, रखु रे बाबू, हम अपने ससुरे हई, एतना मौका नाहीं मिलत कि तोसे घंटा घंटा भर बतुआई। जब से आन तब से तैं अब की कान कहे बहुत फोन करत है। अरे तो का करी बुआ, जब रहत हो तो मोहिया नाहीं लागत, जब चली जालू तो कान कहे और मोह लागे लागत है तहार। बस रहा तो बुआ, कहूँ ना कहूँ भेटाए जाल करत हो, एकदम मह से सून लागत है रहिया वहिया। अरे बाबू, हमहूँ बहुत हंसात है सबका। अरे रख दियो, कुछ जरूरी चीज कहा है। कौनो एतना इम्पोर्टेंट फोन तहार नाहीं आया है ऑफिस से कि मने बतुआ बड़ा जरूरी है। नौकरी चाकरी नाहीं करत हियो कि तोहरे स्टाफ का फोन आइगे कि बहुत जरूरी है, लाओ दादा भागी। अरे तो मम्मी कही तो है, धरो धरो, नाहीं धरत है तो का करी? मैं तो लागत है केरक माइंडिया है, उहो सनका है तोहरे घर मालूम थोर थोर। हाँ तनी बतुआओ तो अनकी। अरे बप्पई, अनकत ही। हेलो, हेलो, हाँ बुआ, बहु बोलैली बुआ, तोर बुढ़िया रे पटर पटर दिना भर। पियाई दे डेमोक्रान, मर जाए। हाय रे दादा, अरे काटो काटो हिला के काटो, अरे बपई रे बपई, अरे मने तोहर भतीजा हुआ हो कि भतीजक दुम? अरे हो देखो दादा, ये तो साकेत डांसर होइगा, जैसा वो कह रहे कि बुढ़ी का गला दबा दूंगा मर जाएगी। जुगुर छल्ला दीदी तुमको बहुत सताती है। अब आज से चिरकहो हमार दुश्मन बना, साकेत घात। अरे हम मरी जाब तो ऐसन कमेंट आया रहा कि हमरे जिंदगी भर नाहीं भुलाई। खूब लंबा खर्रा लिखे रहे हमरे बारे में, दीदी तुम्हारी बुढ़िया को ये कर देंगे, दीदी तुम्हारी बुढ़िया को वो कर देंगे। अरे मम्मी, रहाई दियो, कम उम्र के लड़के हुआ, अबहीं अकिल नाई है, अबहीं बियाह गौन होई, मैच्योर होइ जइहैं, समझदार होइ जइहैं। अरे काहे? मने ई चिरकहवा कहत ही बियाह गौन भा है, एक दाई बतावत रही। ये बुआ रख तो, रख रे, त कैसे रहा लेवा घर में? पहले तो पूछी है नाव का है, त जब कहू चिरकहवा तो कहत ही ये कहिया का नाव तोहरे घर मा गाँव मा है। और तोके फिर दोबारा कहत ही कि ये दादा तू तो कहत रहू चिरकहवा के बियाह भा है। तब जब एक दाई हमार नउवा सुने ही तो दोबारा ई मेर कहे कौन जरूरत रहा? जौन अखिया में चश्मा लगाए रहे ओका हेरवाए दे बुआ जानबूझ के। थोरे कम देखाई तो तोरे कोठरिया में हाली आई है नाई। अरे दादा, हम का करी? ऐसन उ बोलत बा, बगलिया बैठी हुई आज मम्मी। का रे बुआ, तो बहुत धीरे धीरे कान का ऐसे मुन्ने मुन्ने बोलत है रे, लागत है डेरात बहुत है अपने बुढ़िया का। अच्छा रखी था ना बुआ, रखी थे, डेरा ना। फिर हाल चाल लेव कति फोन लगाई, जब बूढ़ा तो सोई जइहैं तब। अच्छा धरू रे बाबू, काट ई। अच्छा बूबू नमस्ते। अच्छा बाबू रे नमस्ते, नमस्ते। धर। धर दिहन मम्मी, अब बताओ अपन कमवा। ये दादा तोरे जोड़ी आवत है का हो? मने बताओ दादा, यहू महीनन का साल सूल बढ़त है कि अब धरे क टाइम आइगा, सब धाय उठाए भाई। गजब का ये उल्टी पढ़ाई नहीं। अरे वो मम्मी सुबह शाम थोड़ेक देरी ओढ़ा करी था, वही हल्का हल्का, कुछ जैसा ऐसा ठंडी का, हम बचाए रही था शरीर बहुत आपन ना मम्मी। सुबह शाम तनिक तनिक ओढ़ी था, ओकरे बाद तब सफा उफा धई दिया भाई। या बौरा, यहाँ कूलर एसी कुल चले लाग सबके। अच्छा मम्मी, कमवा बताए दियो। हाँ हाँ, जल्दी सुन के हमरे लग से घुसका चाहती हूँ, ठाढ़ा नाहीं हुआ चाहती हूँ। ये तोरे के एको चीज में नाई कली है। सुनो, हम काली माई कराही माने बाटी कि तोहरे फिर से लड़के हुआ है। मरे साड़ी में फाल लगा डारो, वह पहिन के जाबा है। अरे हाँ, जौन फैशन में पैदा नाई करत हूँ ना, मानब दानब तब तो करबू। वह मा तहार बस नाई चले पाई। ऐसा लाख होइ जाई कि दवाइयो खाए नाई तहार उद्धार होई। लाओ कैसो हाँ कह के टरकाई। अच्छा ठीक है मम्मी, लगाई दी था फलवा। थोड़े का और काम है निपटाई ली ना, साफ सफाई कैली है, जंगला वंगला झाड़ दियो, खिड़की दरवाजा कुल पोंछ दी कपड़ा लइके, ओकरे बाद मने मम्मी लगाई देबे। हाँ लगाओ, लगाओ, ओकरे बाद सौकेरे खाना पानी बना डारो, छुट्टी मिला। हाँ तो है। या बोली तो जू जा रहा वाला बात है तो है। अरे ये क्या भाभी, किचन में ही बैठ के खा रही हो? अरे मम्मी देखेंगी तो बहुत डांटेगी, मंत्र ली है मंत्र वो। अरे भाई, पहिले पेट पूजा तब काम दूजा। अरे ई का यार, पागल हो गई हो तुम? अभी घर में कोई खाया नहीं, पहले खाने बैठ गई। गलती पे गलती करती हो मम्मी की कहीं कोई गलती नहीं रहती है, तुम ऐसे हो ही। मुझे तो नहीं लगता कि मम्मी तुमको डांटती हैं या कुछ कहती हैं तो वो गलत हैं। ये दादा, ये न हो आएगी आंधी तूफान यस। मेरा तो दिमाग खराब हो गया, अच्छा खासा मूड बनाकर आया था कुछ पूछने कहने के लिए, भाग जाऊं इसी में भलाई है। देखी भाभी, भैया कितने सीधे हैं। पूरे किचन को आप जूठा कर रही हो, पूरे किचन को। ओ देखो, जान परत है पूरा किचन हम खात है कि कुल जुठा करी था। हाथे में रोटी ले आई, तरकारी ले आई। अरे ये क्या दीदी, खा रही हैं क्या? जाओ दादा, ई दो रोटी खाए के पानी का पिए चलन कि घर भर फाट पड़े। हाँ देवरानी, हमार बाऊ नैहरे के महतारी कहे रही ना, कि बहिनी पहिले दुइ रोटी खा के पानी पी लिया करो, तब और काम देखे आगे, नहीं कमजोरी दाब दी। जब खा पियब तब तो कुल दम्मा दम्मा करब दौरी दौरी। अच्छा, कोई बात नहीं है, खा लीजिए, लेकिन यहाँ बैठकर नहीं, कहीं अलग बैठ जाती। अभी सासू माँ देखेंगी तब डांटेंगी। अरे हम कहेन दुलहिन बहुरिया किचन के शान हुआ तो किचन में हम खाएं। अच्छा ठीक है, तो जल्दी जल्दी फिनिश कर दीजिए। अरे अबहीं कैसे साफ कइ दिया? अरे जल्दी जल्दी खत्म कर दीजिए, खत्म। कानी काहे केउ मुँह पकड़े खड़ा रहा तो को कर नहीं धसत। अच्छा ये बात है तो मैं हट जा रही हूँ, आप खा लीजिए। आ जाओ छोटी आप भी। मैं भी जाऊँ? अरे दादा, कैसे कह दी चली जाओ? अरे अपने मन से कैसे केहू से कह दी, जाओ हमरे लग से डोल जाओ। जे समझदार रहा देखो ते चला गए। अच्छा, तो मतलब कि मैं आपके नजर में नासमझ हूँ? एक तो ये हमार छोटकी नंदिया छोट ही पर बहुत खोट ही। अरे हे बड़का पतोहा, अरे होइगा खनवा, निकारो अगर होइगा हुआ, बुढ़ऊ के निकारो, हमार निकारो। अरे रे रे, या मोरी मैया, अरे दादा, अरे दादा, अरे तू भीतर आज उठा कइ दियो रे बपई, तू यही लागे दादा ना केहू खवाए ना पियाए, पहले अपना लइका बैठ गई हो। अच्छा खबरदार से अब हमार खाना परसो भर ना, हम जुठा कुठा नाई खाब। अरे अम्मी, अलगे लइका दुइ ठो रोटी बैठ गए रहन, कहाँ पूरा जुठा कइ दिहन? अरे दादा, तो ये तो मनिया बताओ रे बपई, तू बउरही हो कि होशियार हो दादा, हम का करी, कुछ हमरे समझ में ना। पितुकुआ पहुआ दादा, दादा, देखी, देखी, मरी जाए तो नीक रहा। अरे मम्मी, मैं कई बार भाभी को समझाई हूँ कि आप किचन में बैठ के खा रही हैं, अभी मम्मी आएंगी डांटेंगी, लेकिन उनके समझ में नहीं आता है। बताओ, इतनी छोट बिटिया हमारी बा, बेटा पोछा नहीं भय रहल, भुला का आइ गए रही, तो एकरे इतना बुद्धि बा, अब अकल का बैल बैल अस तो है हुई, तोहरे इतना बुद्धि नाहीं रहा दादा। नास भनई कमरे समझ मा ना आवत, कैसे तू स्टोरी लिखैलियो दियलियो। अम्मी हो, हमार अम्मा कहे रही कि बहिनी हो, ससुरिया जायो, खाना पानी बनाए के और दुई रोटी निकाल के तरकारी लेके खाए के पहले पानी पी लिया करो। बड़ा बढ़िया तहार अम्मा अकिल सिखाए रही हो। ऐसा नाहीं तोहरे कंटर वाला रहा। मम्मी बाऊ हमरे टंकरल अंकरल कुल रहा, लेकिन तो रोटिया बेलते के अपने अम्मा का हंसाई गन कि अम्मा हमार कहे रही कि बहिनी दुई रोटी खा के पानी पी लिया करो, तब जांगर लागी, दौड़ दौड़ कुल काम करबू। हाँ, इहे सिखाई देक चाही कि ना सास खाए रहे, ना ससुर, ना जेठ, ना जेठानी, ना नंदी। अरे जा। अरे, यही हमरे छोटकी बिटिया बस सीख लेती हूँ ना, भाई अकिलिया ना आई है तोहरे। इतनी छोटी बाय, मने बताओ, हमरे बुढ़ौती में ही पैदा भय रही और कितना बुद्धि लइका पैदा भय बाय। तो का करी मम्मी? मम्मी, मम्मी। मने तोहरे अम्मा का अँखिया फूटा परा रहा कि दिमागों में किया हो? सब है अपने बिटियन का सिखाए पढ़ा के भेजत है कि बच्चा सबका खवाए पियाए दियो, तब बाद में जौन बची कुची तौन खायो। मम्मी, हमार अम्मा कहे रही कि जब तोहार बूढ़ा बहिनी खात वात के कहियो आइ जइहें, तुहें बोले लगिहें तो कहि दियो कि मम्मी हम नाहीं खाब तो हम कमजोर होइ जाब। डैनियो नहीं कही तो कहो हमार सही सही बूढ़ा अस नाहीं। का कही, के डैनियो कही हो? इतना बहिरो ना है भी, आज करुक तेल हमार मझिलकी पतोह है, हमरे डारी से काने मा। कही था कि दुनिया का वो सास कुल डाइन। आपका नाहीं कहना मम्मी। तब केका तू कहा थी? बैठे बैठे ही सबके सास का डाइन डाइन कहा थी, नास बता मुँह बागी नाहीं होइ जात। तब आपका नाहीं ना कही था। ये तोरे कान के अवजिया चीरे रहा कर, अवजियो नाहीं हमें नीक लागत। ये लगातार ऐसे बिडौआ माओ ना, फिर मारे लगबू यहाँ से गोरखपुर लखनऊ यक करबू। अरे तो कहाँ ज्यादा आई था, उतने आई था कि हमार भैया लोग, बहिनी लोग, हमार माता पिता, सब हमें देखे के पाए जाल कर। अरे तुहे देखे भी ना, सब छहात हो, बड़ी सुंदर हो ना। मम्मी हो, हमार कौनो गलती ना है। हमार अम्मा कहे रही कि बच्चा हमार दुई ठो रोटी खाए के पानी पी लिया करो, तब कुल काम कर पाबू, जांगर लागी तब ससुरे में खटाबू और तब सबका मिठाबू। अच्छा छोड़ो ये कुल बात, पहले ये बताओ हमें कि तू केका डाइन कहे रहे हो अभी नहीं है? अरे बाप, ई ससुइया बतियो नाहीं भुलाती। अरे वो मम्मी, हम संसार के कुल सास का कहना डाइन। अच्छा तब ई बताओ, तू संसार बड़ा है कि उत्तर प्रदेशवा हो? हाँ, हाँ, अब बताओ भाभी। संसार मा कुल देशवा आई गए, उत्तर प्रदेशवा मा खाली उत्तर प्रदेशवा आई गए। हाँ तो ई बताओ कि पूरे उत्तर प्रदेशवा के सासु डाइन ही कि संसार का है? पूरे संसारवा क। अरे अगर पूरे संसारवा के ससुइये मिल जाना तो तोहार बरवा नोच लिहे जौन झुलाए रहे लो गटैया के लगा। कौने हक से कहू तू सबका? मम्मी यही हक से कहे ना कि, मेरे दादा गजब बजाई। यही हक से कहे ना कि पतोहन का एक कर खाई दिया, कि जने मन के जांगर लगे तो धम धम काम कराए। अरे तू बड़े दूर का चली, तू हमें एक सुनायो है। अरे खाए के रहा तो पूछ ले तो कि मम्मी दुई ठो रोटी खा के पानी पी ली, तो हमरे अगर अकिल बुद्ध होत तो हम कह दीत कि अरे चलो परोस दियो, हमरो लोग यही लागे खा ली तो तुहू बाद में खाओ। अरे मम्मी, हम जाए तो एका कुकुर के दे देबी, हमरे सरकबे नाहीं करी बाऊ। हाँ तो एक दाईं ना हजार दाईं, कान खोल के सुन लो, सबका पतोह ना वीडियो देखा बिगाड़ो। बिहान से अगर ऐसा करे को तो चली जाओ, नहीं है तोहार काम है ये नहीं है। बताओ तनी देखो ई जिगर छल्ला दीदी, जिगर छल्ला दीदी, बहुत मोहालो सब जने। ऐसा करे लगी है, जका पाई मेहरारू। और नहीं तो जकरे पतोह नहीं है तो ऐसा पतोह पाई, घबराओ ना नहीं घर। भाग रे बहिनी छोटी, जाए दे से। देखी, इसीलिए आपको समझाए थे। देख लो हमरे भाई बहिनी, हमरे माता पिता, सबका सरापत ही। चाहे जौन हो बाऊ, बिहान से अब खाबे नाहीं करब, चाहे केतनो पेट पिराई मारे भूख के पानी पी पी रहि जाब। अब जब सबका खवाए दियब तब खाब। अम्मा तो और हमार जैसे अपने पतोह के साथे करेली वैसे हमहू के सिखावेली, जानेली कि सबके सास वैसे ही। क्या है, आपकी अम्मा अपने पतोहों को सिखाती हैं? अरे हमार भौजाई जब कौनो काम वाम करेली तो हमरे अम्मा कह देली, "अरे जा खाई लियो, होई गा है टाइम तुहूँ।" हे छोटको नंदियो, अच्छा ई बताओ ई कि सही भीतरा जूठ होई गा है, अब केउ नाई खइहैं खनवा? जाओ ना, गंगा जल ले आओ, पूरे किचन में छिड़क दो और जाकर मम्मी से कह दो कि मम्मी, माफ कर दीजिए, अब ऐसी गलती नहीं करूंगी। पूरा घर, किचन सब साफ पाक कर दी हूँ गंगा जल छिड़क कर। ये तो छोटकी नंदिया जैसे सरकारी आवास में गंगा जला छिड़क के योगी जी पवित्र करे रहे। जाई बाऊ लइ आई गंगा जल छिड़क के पवित्र कइ दी कुल।